चलो दादा, चलो, हम तुहे कौने राही लइके चली, हमरे तो कुछ समझ में नाई आवत है ददई। तू कौनो कोट करमिया ना माने वाला हो तू। ई तू अपने आदत से बाज नाई अइबो। कहित है तुहे कि मने एतना ना उकरो, एतना ना उकरो, मने काव बताई हम कौने रहिया तुहे लइके जाई दादा। चलो ऐसे, जैसे जैसे लइ चली, ढकेली और घुसका करो, समझो? तो चाहित है कि तुहे घर मा घुसिया दिक राही भेटाए ना। आज तो हमार एतना दिमाग खराब भा है, एतना दिमाग खराब भा है, तोहरे नाते यह मना कहत है कि हम कहत तुहे दतवई पीस पीस हम हई। रहइ दियो, रहइ दियो, केतना बोल डरबू, बहुत बोल दिहू यार, बहुत पिरात है। अरे दादा, अरे टकलऊ ना, सब है वहरिया देखो, जौने चीजिया के डरा रहा हुआ होई गवा, देखो एक झुंड खड़ी पहिलवा अगोरत ही मुँह बाय बाय। का करबू तब, अब जौन होई गा तौन होई गए। अरे तू यह कहबे करबो, तू है कवन? अब जौन समझ में आई तौन कहब, का बताई, रिसिया लागे बा, कबूल देब कुल, अब घबराओ ना, तार सब चाहिए, अब चलो तू। अरे तोहरे मूड़े में दुई बार बा, वो झरी जात तौ नीक रहा, कम से कम तू सोचते हो तो कि हमरे बुढ़ौती आई गए। अरे ई का हो? ई का होई गा हो फादिल बहू? अरे बहिनी, हथवा हथवा कैसे टेढ़ा होई गा हो? का भा बहिनी, फालिज वालिज तो नाय मार दीस हो? ई तो जान परे जैसे तूरी का लटकावा है। हाँ, तूरी के लटकौले लगता है। पिरातो होई। कहो भैया फादिल, अरे कहूँ फादिल तो नाय पीवी ले रहे हो दादा, कि अड़का मकई गए, और कहूँ गिरी उरी गए, चटाई गए हो? अरे जीजी लोग, ये का बोलिहैं, कौने मुँहे बोलिहैं, इनके मुँह से बात नहीं करी। ये जवन जवन कांड करे डारत हैं कि अरे दांते तरे सुनबू तो अंगुरी दबैबू। अब बताओ मने कांड करें ये, और इनके साथे सती अनसुईया हम भय रही था। टकाई था न हो, टकाई था, भरी जवानी में टकवावत था हमसे, जान परत है इनके 70 साल के बुढ़ौती आई है। तो आखिर होए का होगा? कहो फादिलवा, अरे बोलो मर्दवा, का होएगा हो? अरे कहूँ लइके चले और एक परी देखाई उखाई, लकवा को मार धीस का मर्दे? अरे बड़े जने कौने मुँहे बोलिहैं, बोले लायक हैं ये? यनके गाथा सुनाओ, सुनाओ, बिना कहे बनाई रहा, नाई कहब तो सुधरिहैं नाई, जब कही जाई तब सुधरी मनई। हाँ तो ई तो हइया है, छिपावा करबो तो और बढ़त जइहैं। देखो, देखत हो, कस गाँव मेहरारू मजा लेके बात निकरवावा चाही, और निकारा बात जरूर चाहे जौन हुए, नाई निकारब तो तू सुधरबो नाई, अपनी आदत से तू बाज अइबो नाई। जाना था एक बार से सब मजा लेवा वाला है, लेकिन तू तो ना कहो ना, छिपाई लियो, का करे, खैर चानस दियो हम और। तू बहुत होशियार हो, तुम्हें चानस दी, बढ़ता जात है तहार जुर्म। कहि दी था तुहिस कबुलवा में तुहिस सुना सब जनी। तो ई फादिल बहू कहाँ पाई गई है तू कि हर रूप मा टेंगावत लइके आयु? सथवै रहू का? हाँ, हमहू के लागत है सथवै रही, तब्बे तो वहीं टेंगावत टेंगावत। आखिर का होइ गई, किया ई हालतिया कइ दिस फादिल बाबू? बोलते नाई, बतौते नाई कि लजात हो? अरे भौजी लोग वह कपड़वा सी के चौरहवा से दुकनिया उकनिया बंद करके लौटत रहन, तो वही अपने जौन बगियावा नाई है, वही बगियावा मा कुल आए रहे यूट्यूबर, तो वही कुल वह रील उल बनावत रहे। तो वही में से दो तीन मर्द रहे जौन सारे मुड़वा मा बड़ा बड़ा बार लगाए रहे। तो वही पोखरवा कलंगिया किनारवा पोखरवा करिया मुहा कई के और रीलिया बनावत रहल। और पिछवा महा महा झोंटवा घिर्रात रहा। तो हम गफलत मा आई के बस खाली ऐसे पिछवा से बरवा हटा के गटैया मुहा झाँक्यन। अब उ सार नाव देखिस न ताव, पकड़ के हमें दबाई के बस दूनों नल्ला कट्ट कट्ट हाथे तूर दिस। ये मर्दवा सामी, ई कवन कवन कांड कर डारल? तो बनावत रहे रील तो बनावे देते हो। अब अपने हिसाब से बार बार लगाए के लड़की बन के बनावत रहा हुइहाँ। अरे तो बड़े जने सुखे भैया, ये लड़की नहीं है जानी का है। सोचिन कौनो लवंडी हुए, पीछे से देखिन महा महा बार घिर्रात है पोखर पकेला ही। अरे अकेले तो नाव ना लिहन, कही तो चार चार जनी रहीन। अच्छा बोले हो ना तू, हम वही बगिया में रहन, चार ठो टिकोरा के चक्कर में हम वही बगिया में रही थे शायद। रहीन तीन चार तो कुल छटका छटका नाई रहीन, कोनो यहर कोनो वहर कोनो वहर रीलिया बना। पोखरो कलंगिया खाली यक्के तो बैठल रहल अकेले। अब अकेल पाए के जिज्जी लोग ये सोचिन पोखरा को एक बिटिया झोंटा ओकरे आओ अकेले बैठी गई, पीछे से पकड़िन चम्मा से। बस पकड़ कट कट तूरी सखिया से देखेन तब तक जब तक तूरी भय भगेन तो हम मने रहन बगिया में माँ। अब झूर झार आमे टिकोरा फेंक के हम भगेन कि मने ई का होई गए। जब तक हम इनके लग तक पहुँचे पहुँचे तब तक नल्ला तूर दिस। अच्छा, तो या भरी अकवारी पकड़ लिहिन वकाया? हाँ, बतावत नाई है, छिपावत है। कहत है बरवा टार के गटैया झाँके ना है। भरी अकवारी पिछवा से दाब दिहिन। अरे तो का भाई यार, मर्दे तो रहा, कहूँ मेहरारू तो रहा, नाई को भौजी लोग। मने ई बताओ कि मेहररुए लवंडिये बिटिये लड़की जान के तू पकड़े हो और कहत हो कि मर्द रहा, मर्दे बात बदले तोहरे बहुत आवत है फादिल। अरे फादिल बाबू, अपने आदत से बाज आइ जाओ मर्दवा, नाई तो अभी जानो नल्लवे तूर के बा फंठी वंठी लगवा के चल के डॉक्टर से सोझवाए दी था तहार हाथ। कहूँ अखिया उखिया फोड़ देत तब तू ताके लायक नाई रह जाते कोनो मेहरारू बिटिया फिन से। तो चाहित है, चाहित है इनका ढेढ़ाना में फोड़ दिया कोनो। हाँ, चाहबू काहे ना ऐसे टकाइबू, जानी कहबो आसान है। मने अखिया फुटी जाई तो जिम्मेदारिया तोहरे बढ़ जाई, तो एक टका परी। हम काव बताई, काव ना बताई, हम एक दिन से इतना कचाई गई, इतना कचाई गई कि काव कही। तो एन्हा वह लायक कइ दिहिस कि 6 महीना तो एनहिया कपड़ा सी पइहैं। हाँ, तो ई तो बात सही है, 6 महीना कती अब गए काम से है। बताओ, सियत फारत रहे, लइकन जियावत रहे, चार पैसा घर मा आवत रहा, अब नलवे तूरे बैठे। अरे तो जीजी, एन्हा कवन जरूरी रहा? ओन्हरे रील बनावत रहे, बनावे देतेउ। मान लियल मर्द रहे, आए रहे सभै, झोंटा बार लगा लगाए लवंडी बन बन रील बनावत रहे। अब आज जो सही सही बिटियनी होती, तो बताओ अब ये कितना बड़ा कर्म कांड कर डारे रहे। तो मर्दवा सामी मने ऐसे पीछे से पकड़ा जात हो। हाँ, मने बताओ, तनी भर बोल लेतो, बतवाए लेतो, तब ठीक रहा, चाहे खड़ा होइके देखतेउ का होत है, का नाई। अब तू दादा, अरे जीजी ना, आओ देखे ना ताओ, कहीं नाई है, पीछे में चम्म से, अब बूझो। अरे हमारे जीजी, हम काउ कही, हमरे कुछ सुझते नाई है, ई हरामी जहाँ जात है, वहीं आपन जात जनाए देत है। अरे बहुत पिरात है, हमार तो रोजी रोटी चला गए, सार तूर दिस नल्लवा। देखती हो जिज्जी, अब कुकुई कढ़ाए रुआवत है, हम का करी दादा, हमरे तो जिज्जी कुछ दहिने बावाँ सूझते नाई है, वही एक घुमुड़ैया वही पखरौ खाई गए, पकड़ के खैंचन है अकेला लइका आए वहाँ तक। ना जानो शामतुल खड़ा रहे, हींचन है वो पखरौ ढमिलाए गए रहे है। का करी, हम तो देख देख हमारे इतना पितकोप होत है, ये जहाँ जात है वहीं आपन जतिया जनाए रहत है जिज्जी। अब तोहरे ही लोग कुछ करो जिज्जी, हम का करी दादा, हमार तो एकदम कुलवनियन से एकदम बुद्धिये नाई कुछ काम करत है, भार भ्रष्ट करे हैं ये। मने गजब कइ डारे हो फादिल, एकदम मने लोप कइ डारे हो। अरे घोर कलजुग आए गा, अब कौनो कर्मे दुनिया नाई बची। अरे दुनिया बचबे नाई करी अब। अबहिन तक मेहरारू छेड़ जात रहा, बिटिया छेड़ जात रहा हो, अब मर्द बार लगाए ले तो ओनहुक छेड़ जइहैं। धस जाई अब ई दुनिया। अरे नास भाई, तू देखे रहो तो छुए क कौन जरूरत रहा तुहैं? धसौ सार अब लूल होइ गयो, मने तुहैं धोवे और खाए करती दुनियो कत्ती मनई लगावे क परी। कहो फाजिल, सही बात है, नाई बोला जात है तो नाई बोला जात है। मने नास भाई, तुहैं इतना नाई अंदाजा है कि यूट्यूबरन का कितना पावर है, कितना शक्ति है। मने उनके लोग का कितना चलती होत है, कितना पावर होत है, कितना जनता होत ही उनके लोग का। अरे तुहैं तो बाऊ एक दाई दुई दाई समझैलो है, ऐसने वैसने बात में जहाँ कहूँ कुछ सुने है कि तू कहियो कबो कहूँ करियरे बाझ जाबो। आज पाई गयो खाए भरे का मतलब भरे। यस है, अब ये जौन किहिन तौन ओकर सुधार होइगा, अब ये पाई गए ओका भरे। अब ऐसन करो, इन्हें जल्दी से जल्दी ले चलो कहूँ अस्पताल, अस्पताल मा प्लास्टर व्लास्टर इनके लगवाए दियो, इनका नल्ला जल्दी काम करे, चार पैसा कमात रहे, लड़िकन जियावत रहे। अब काव करिहैं है, अब तूरे दोनों नल्ला बैठा रहें। अरे नाही यार लोग, हम पकड़े ना आए रहन, थोड़े बस वह गफलत के शिकार होई गन। देख लो, देख लो, अगर हम ना देखे होई तखियस ना, तो ऐसे देखो कस दुआ दत है, साफ है, समनवा सबके कैसे दुआ दत है। हम का करी दादा यन्हे। यह सोचन कि कितना लंबा लंबा बार है, तोरे झांके लागल रहा। वही झंकते महिया में रिसिहा पड़ गए, कुछ सुनबे नाई किन, बिजली के रफ्तार यस। दोनों हथवा हमार खुट खुट तूर दीन लुकड़ी यस, हम काउ बताई। मने तू झांके गए रहे, चुप रह, मुंह बंद रख, नहीं तो तोहार दोनों गोड़वो तूर दियब हम। यही लागे दोनों गोड़े तूर डारब और चल के डेलरी में बैठाई दियब। चाहे तुहा उमिर भर हम पालक पड़े। देश का बेकार, पता नहीं कहाँ कहाँ से हमरे करम मा तू लिख उठा रहे हो। मरियो नाई जाते हो कि हमें फुर्सत मिल जाए, कम से कम केहू का सहारा ना रहे। झांके गए रहे ये हुआ, गाँव समझ लिया हो। ये तू जवन झांकत हो यार, हर ना, वही झकनी लगाए वहूँ तू। तो मतलब भरे पायो? अब चलो घरे, चलो। अरे तुहा घटिया तो हम जानत रहन भैया फादिल, लेकिन दादा इतना घटिया ना जानत रहन। ना, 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 ना। बिल्कुल इतना ना जानत रहन। अब ऐसा है फादिल बहू कि अब बोले कोनो फायदा नाई है। लइके चलो जौन होत है तौन कीन जाए। हाँ, लइके चलो घरे बैठाओ भाई। मानी होई गए इनका, यूट्यूबरन का ताकब झांकब। एकदम मानी होई गए, वही मोबाइल में चाहे तेकर देख पावे, शूटिंग तो तेकर नहीं है देख पाई है। अरे मरे के बाद जिंदा होई गए टिकटिया झांकी है, वो ऐसा ना है। अच्छा रहे जो झिनको कमा बोलबू जतने उतने दिमाग खराब होई ना, अबे ना हम मारे लागब। नहीं लइके चलो अस्पताल में सीधे, पहले इनका प्लास्टर लागे। गाँव में ये पहुँचे तब इनका इलाज कइ जा सुतारे है। अरे नाही निरहू भैया, अब ऐसा ना शर्मिंदा करो। गौवा मना क्यों जाने भी है, इतना जने जाने रहो, हम का करी। अरे अब एक दाई तो गलतियाँ होई ने, हम का करी, हम माफ करो सब। अब हम जीवन में कोनो यूट्यूबरन सारन का कहूँ शूटिंग होई तो हम नाही झांकब रे ददई हो। बहुत पिरात रे बपई। लई चलो ना बड़े जने, हे सुखे भैया, हे जीजी, लई चलो सब, हम का करी, हम भूजे बहाए डारत, हमार मौतिया होई जात तो नीक रहा।